महाराज के जाए दे। महाराज कौनो चूत अरे भगवान, इतना गर्मी है, या गर्मी में तो हमारा जीव ऊपर नीचे होता है। खाना वाना बना लेंगे। कंगनवा लियाई दा ए सैया, हमके झुमका मंगाई दा ए सैया, हमके नया नया साड़िया। बर्तन चूल्हा कइ ले, माथ धोइ ले, काम छुट्टी। हे माई, हे माई, खनवा दइबे? आइ गया घूम के? हाँ, माई, खनवा दइ दे, और हे वाला केलवा बाबू से मंगाई दे, फूट गए माँ। मंगाई देबे। ना पढ़त है, ना लिखत है, बुढ़ाई दाई है, बाप खेते में खड़त है, तू सारा दिन घूमत है, तू उनके हाथ ना बटाई सकत है। मारो ना तो चार चूल्हा काट दे, भाग जा। भाग से। जा खेते में। जा दे बाबू से बताओ। जा बताई दे। हमके मारे नहीं। हमार नइका गेंदो फूट गया। केस रे तैं पौपवा लगाए है? खेतन तोका लखत है, कहाँ खेतन ना आए, मुरई बेरन डाए है। लगावे चाहे तैयार होइ गई है। हम आवत रहे, हम खाना खाए के मांगे है माई से, माई हमका मारिन टाटी फेंक के। कहाँ गए रहे तैं? कसम ना, गेंदा खेलत रहे, हमार नइका गेंदा फूट फूट गए। फूट गए सारे बेकाले का 50 रुपये के लेके आ रहे खरीद के, हाँ? पढ़े नहीं ना सुनने के तू आराम से ये गेंदा खेला ओकरा हम खेते में अटक के मरी, हाँ? चल देखी, चल देखी कैसे ना देते खाना, चल, चल। रोए ना। ए बाबू। अब का रे? हम जाई, ई कहीं आई। ई का हुआ? महाराज बाबू नहीं, हम कहीं नहीं भाई। अच्छा भाग, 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 भाग सारे, भाग। आवा नहीं। अरे भैया, बड़ी गर्मी है, हालत खराब है। कहाँ गऊ हो? अरे लावा रच के कुछ पानी सानी, कुछ खाए पी। बहुत साला गरमत बाटे, का बताई। आइ गए ना? हाँ, आइ गए हो। बैठा। जानती है, जहाँ जहाँ लटवा बना के रखे है, उहे लटवा लावा, खाए उरे से पानी पी ले। हाँ? जाते लाओ। हाँ, लेके आवा। जोर शोर लग गा है। ला। चली पहले रची हाथ मुँह धोइ ली, खेते में से आए बाटी, तब खाई बढ़िया से। लाटा? आय? चली देखी तो। राम रे। भैया तो नाई बाटेन। लटवा उठा के धई देस काई, हाथ मुँह धोए के। आय? कहाँ बाटे? हियाँ आओ पहले। का बा? अरे लटवा उठा के कहाँ ले चली गए ताई? अरे राम, ये तो हम तोरे सामने धई गए हैं। अबे हम हाथ मुँह धोए गए, हम का आवते बैठ के आराम से खाए खेतन से। आए हम ही धई गए हैं। आए तो का हियाँ से उछिन हो जाए का? अरे तू खुद ही बैठ रहा है, ये धई गए हैं, तोरे सामने हम धई गए। हम तो हाथ मुँह धोए चला गए हैं। तू जान ला, बस हम ये धई गए हैं, एक्के मनई न हम ही देखत है, ना कुकुर आए, ना बिलार आए, एक्के मनई काम है, तहार भाई काम या। हाँ, जब देखा तो हमरे भाई के ऊपर संकाबू तू। चला, तोका दिखाई दे, चला, चला, तो ये लगते उठा, चला, दिखाई हम तो। हाँ, चल। चला। चल दिखाओ। चला, आवा। अगर ना निकले ना, तो आज तोहार ठीक हो ना। हाँ, ठीक हो ना, ना आवा। हराम ना है यहाँ। हाँ, तो कहत रहे कि हमारा भाई लेके आवे ना, दिखाओ कहाँ बा, दिखाओ। दिखाओ ना, तहिन लात मुँह का खावे बढ़िया से। चला दिखाओ, तो ये कर। चल दिखाओ। बहुत मजा आई। अरे हे सारे। का भैया, का? हाँ, हम खेते में से आए तो कैसे कचरा के खाए लगे रे तई? भैया चोराए ना, कुकुर लेके भगी जात रही तो छोड़ के हम कहीं लावे ही बैठ गए, वही आओ, जल्दी बता, देखा, देखा, बा। अरे, इनका देख ले, बड़ी मजाल देखा तो हमारा माई माछ बतावत है, कुकुर लेके जात रही, हम छोड़ के जान ला, ओकर धई दे, हम कहीं लिन चलत है, तो का सब दई दे, तो बैठ के इहाँ सोताए लागे है। सोता सोता है, सोता है। ना, हाँ? तू यार हमका मरबे यार। तुम्हारा मेहरारू के मरबे अपने? तो गलत कहीं ना के, काहे को उठा के? मतलब कुकुर ले जात रहे, हम छोड़ के उकर लेन, तू बतावत है गलत। आखिर का कहा था? देख ले, चुरावत है जेब में देख ले, अरे राम को, तै चोरी करे है का पूरा खाए बाटे। कहते चोरी ना करे तू, हम कहते हमें बातें विश्वास ना, तनका जेबा देख ले, कैसे जेबा में भरे हैं हालात तहार। या भरे देखा। मोबाइल, मोबाइल यार, तू मोबाइल है सारे, ई मोबाइल निकाल, निकाल, निकाल। रुई आटा हमारे पट्टी बांधे के रहल ली रहे। चेक करा जल्दी से। हम कहते छोड़ दे जा। चोर। ये पकड़, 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 चोर है, चोर। पकड़। हम चोरी ना करी। बतावत ही। सब चीज चुराई, चुराई खा। चोरी ना का जान ले। का जान ले तो का। पकड़, पकड़, पकड़। पकड़। मारा बाबू, मारा, हमार चड्डी चुरा रहे हैं। चड्डी चुरा रहे हैं, चड्डी चुरा रहे हैं। हमार चड्डी चुरा रहे हैं। घर में चोरी करबे, हाँ? घर में चोरी करबे? पकड़, पकड़। राम, सिया राम। बाबा एको दिन भजन वजन ना सुनावत। चला आज बाबा से कहा जाए, भजन ही सुना देते हैं। जय हो प्रभु श्री रामचंद्र की। ए बाबा। हाँ बच्चा। भजन सुनावा हमका। भजन सुनबे का? अरे हम सब कब्बे से का ये लखत रहे, हम कहे कतो भगवान के चला, हाँ, सही कहा तक मान ले, हमरे गए हुए कतो जैसे चला जाब, तू सब भजन वजन सुने रहे, जाए के अपन जजमानी उजमानी कमाई सकत है। तो भजन हम गावे चलते हैं, पीछे पीछे गाया। हाँ बाबा, सुनाओ, सुनाओ। चित्रकूट के धाम धाम से मेरा नाम है झुल्लुर, तुम दोनों यही भजन गाया करो। अरे हम कहाँ जाब, हम तोरे लगे रहब, का करे हुआँ जाब चित्रकूट? भजन पे ध्यान ना, भजन पे ध्यान ना देता है, एका समझा करा काव कहत है, काव नाम भजन। ई कवन भजन है? कल हमरे ना समझ में आवत बा। मान ले, हाँ। गद्दी पर से हम चल गए कुंभ, हाँ। अब कुंभ हम संभार लेब, हाँ। तो हियाँ के संभारे? ई बिदा जवन मनई है, ये हियाँ, हाँ। तो उनहू के मतलब समझे के चाही ना बाबा, दू दू जने रहबे। अच्छा। तो हियाँ संभरबे नहीं गद्दी। हाँ, ई बिदा कहते भजन वजन जानत रहे के चाही। ठीक बा, ठीक बा। तब? अच्छा, सुनाओ, सुनाओ। सुनाओ बाबा। ई भजन याद होई गे? हाँ। हाँ। नाही, अबे कहाँ याद बा? एक बार अबे ना, एक दाँव और सुना दे। नाही, अब एक दाँव सुनाई थे। अरे, एक दाँव और सुना दे बाबा। चला, ठीक है। चित्रकूट के धाम धाम, मेरा नाम है झुल्लुर, और तुम दोनों यही भजन गाया करो। जय हो बाबा, धन्य हो बाबा, अब तोहार ये भजनिया अब रोजे गाओ। हाँ, संझा सुबेरे राम का नाम लिया करो, उठने से पहले बाबा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, राधे राधे, जो कोई मिले, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा। हाँ, ठीक है। हाँ बाबा। देखा, अबहिन बाबा का धंधा बहुत कम चलता है। अब कतो हमका जाए का है, जजमानी उजमानी में पूजा उजा सुनाउब। अच्छा। तू दू जने गद्दी संभारा। हम यहीं बैठे हैं। हाँ, ठीक है। ठीक है बाबा। हाँ, चेला। हाँ बाबा। अब हमार होइ गई बा उमर। अब हमरे कुछ याद ओद रहत ना है। तोरे कब याद रहत है? नहीं, याद रहत रहा। अरे, एक काम करा, तू आपन पदवी हमका दे दे। हाँ, तू आपन पदवी हम दे दे। हिमालय चला जा तू। तो हम ई कहत रहे कि देखा, हमका भजन वजन अब सब भुलाइ गया है। अब तोहका से भजन जानता है, गूगल से बताई देते हैं, गूगल से मंगाए उंगाए के भजन आपन कई और समझ। कैसे कीन जात? देखा है, ये बतावत है। अरे रहमा। देखा, गूगल खोला, हाँ। गूगल पे जाया, हाँ। ऐसे कहा, "हेलो गूगल, भजन कब किया जाता है?" भजन अपने मन से किया जाता है और तन से, मूर्ख गूगल से नहीं। रख। अरे यार बाबा, तोहार गूगला वाले कौनो इज्जत ना करत हैं, बतावा। बतावा ले। कौनो इज्जत ना रह गया है गूगल बाबा। तो गूगल इज्जत ना करता है, दुष्चेला है धनो इज्जत नहीं करता है। हाँ? तू अब हो गया है, एकदम बुढ़ाई गया है, तोरे कुछ याद ही है, तोहार याददाश्त उदास हो गया है कमजोर। एक काम करा, का? हाँ। अब हम जाते हैं जजमानी। हाँ। जा तू, अब दोनों जने ही रहा, गूगल से मंगाई के। ना लिया जाए, ना है तू, हाँ, तू ना है, दोनों जने रहा, तो देखभाल हियाँ काम ज्यादा बा। अब हम जाते हैं, तू दू जने हियाँ रहा, ठीक है? हाँ। अरे राम हो। चला हो। देखभाल करा। ठीक बा। ठीक है? ठीक है बाबा। ए, बैठा हो, हम तो बैठी है, जा, जा, हो। चलत है, आज ऐसे गाँव हिलत है, ऐसे दुआर घर मिल जाए भगवान, कतौ झगड़ा लड़ाई होत न रहे। बहुत दिन होइ के बाद जजमान हियाँ चले। अरे बाप हो बाप, तोहार सब कई रोजी होइ गई। अब मेहर अउते मान अलगाई दे, अब माई हमार जियत होतिन तो कसा का बाल के बहाई देतिन। कम बतावा ता, एक टाइम खाना पूछे आ जौन हुआ गिराए के मारे है, आ कुकुर ना लइ जात हो तो कम छुइत ना, वो तो लइ जात रहे छोड़ के, हम कहे लवा खाई ले, तोरे सबके मारा, मारे हमार हड्डी तोड़ डारे है, तीनों जने रहा, जौन हो माई है, उनके चक्कर में तू हमसे लड़बे, तू हमसे लड़बे, माई चक्कर में। आए ले, हम तहार माई ही, कुकुर लइ जात रहे, कहा लइ ना जाए, लइ जाए दिन होता, का कहे छोड़ के ओका खाया है, चोराए के खाया कहा था कि एस नाइते, का और का सही कहत ये सर, चोराए सही है। चोर था ये चोर के ले गया, बतावता है, चोराए रहे, बतावता है, ना तेन। कहतो माई मारी देन को दर्द कपड़िए फाट जात। अरे नहीं रे। अरे राम हो नानक सार, अरे राम हो, कपड़ोई फरिए हमारे, मारब तो कम। वह घुरमुसाहू बोलते काहे ना अपना औलदवा का? ऐसे ये दौड़े, उनका माई क हम जानित ना, गली गली छुछू का कपार फोरे आई हैं हमार। दादा हो, तेरी माई के पेट पिराओ, मारब सारे बुखार धइले छोड़े न 13 दिन। ए रणमुड़वा चाचा, अबहीं आउब ना। ए सारे तोहरे माई के नानी के दानी के पेट पिराए, सारे हमका बियाह ना भा है, तू रड़ुआ कहा था? रड़ुआ। ए, कहाँ रे? तोहार बहिनी आइन है, कूद के कहीं लेके भाग चला, हमार तो सब लेके चली गइन। अरे मार देब कहा तई। रड़ुआ रह गया। एक दिन हो, धरी धराए रहू, पाई गयो इनका। नहीं तो ये ससुर इनका दाढ़ी मोछ झरी जात, पाउत ना इनका जान। ए, झरा जात बा, देखत आवा, देखाई कितना झरा जाता है। मार। अरे माई हो माई, इनका देखा, तई गोर, तई गोर, उ करिया कैसे पाए लगे, तो अच्छा छलना ना जाए। कहाँ रे? पीछे बैठ। झगड़ा मचाए हैं का? ए, गम्मू, शांत रहा। का भगवान, हम मना ज्यादा बोलता है। निकले कि ज्यादा बोलता है। झगड़ा लड़ाई ना काहे हो। रे? पहिले घर, पहिले झगड़ा। अरे बाबा, बाबा। अरे बच्चा, अरे महाराज, महाराज, महाराज। महाराज, कैसे हम महाराज, महाराज, अरे रुका रहा। महाराज, हम देखिए, महाराज। महाराज, पहले हम आओ, महाराज। आओ, महाराज। हमारे दुआरे आओ, कैसे कहा तो रुका, महाराज। महाराज, हमरे खियाँ आवा। अरे महाराज का आधा आधा लइले, दोनों जने फाड़ जाओ महाराज की। अरे, हमारे दुआरे। अरे महाराज, खिचौनी महाराज कुर्ता फाड़ डाया। कहा था केकर, केकर सुनी? का बात यह है तो धन। महाराज, तू हम तो हाँ, सबसे पहले बताओ। पहले की हम के एक ना हाँ, पहले की तू तय हमरे करे। दुआरे हम तोहार सेवा करब। हाँ। हाँ, बस। महाराज, नहीं, हमरे खियाँ पहले हम तोहार सेवा करब, महाराज। नहीं, पहले की करे बात, एकरे दुआरे जाब ना। नहीं, महाराज। तोहरे दुआरे आओ, पहले एक हमारे खियाँ चला। पहले एकर सुन ले, तो ओकरे बाद बताई हम। महाराज, तोहार ठीक है, सेवा हम आओ करब। तोहरे दुआरे, हाँ। नहीं महाराज, नहीं। रुक जा रच के, पहले सुन ले। नहीं महाराज, ऐसा ना होए। आवत है, आवत है, तोहरे दुआरवा आवत है। का बात यह है? महाराज, हाँ? अब तोहार सेवा हम करब, बस। हाँ। का बात यह जजमान? कुछ ना महाराज, हाँ? सेवा खातिर झगड़ा होत रहा। हाँ। जे पंडित आए पहले ओकर सेवा हम करब, ओ कहता हम करब। कहाँ गया हो? आवा अपने अम्मा के लइके। बतावे के चाही ना, हम तो पहले चला आए। भागत अब ये यार तू सही है सेवा पानी में। अब अपने खियाँ लिया जात ना, देखे अब सेवा वो करते हैं। हाँ। महाराज, तोका हम पहले सेवा करब, अब इनका जाने ये अपन तरह जाए, हम की ना। नहीं महाराज, सेवा हम करब। देखा महाराजो कुछ बतिये मानब बे। हाँ, बताओ महाराज। पहले की करे बा, एका सेवा करे द्या। ओकरे बाद फिर तोहरे खियाँ आई सेवक हो। नहीं महाराज, ऐसी बड़ा हम हई, हम करब। हाँ? नहीं महाराज, छोटको के पहले नंबर आवत है। ई छोटकवा है, एकर कहना माना, बड़ा है तो माना कर कौनो चीज। महाराज, हम महाराज, हम सेवा करब। देख तो धन, झगड़ा लड़ाई न कर, जानता है, झगड़ा लड़ाई। एक काम कर, आधा सेवा तय कर महाराज के, आधा सेवा तय कर महाराज हाँ के। महाराज, ठीक। ठीक है? हाँ। आए? हाँ। और जवन दान पुण्य हो, जवन नरक परक अपना भौजी के दे दे। हाँ, वो तो हम चाहत है, वो नरक में जाए। आए? ये करिए, फायदा करे। हाँ, हाँ, ठीक। ठीक है? ठीक है, बस। आए? अब तो तुम खुश है? हाँ, अब एक का जान ले। हम ना खुश है। काहे? तोका का दिक्कत यह है जजमान? अरे का हम नरक पोरक ले? नरक पोरक ना जाबू, नरक पोरक देते हैं काहे? ना, ना, हम तो नरक पोरक ना दे जजमान। ओ पुण्य कमाए पुण्य ले, हम पुण्य कमाए पुण्य ले। और का? और का? आपन आपन कर्म करा, आपन आपन फल ले। हाँ, महाराज। हाँ? बस ये जान। ठीक है? हाँ। एक काम करा, ओलर जाई तब दबावा ना, बैठे बैठे कैसे? हाँ, ओलर जा। हाँ, हाँ? महाराज ओलरा। हाँ। उतर जा, हट जा, हुआँ देख, फूंक लगाया। हाँ। अरे सेवा हो, ऐसे का करे क्या है? महाराज। हाँ? हे, हे, पकड़, पकड़, पकड़। हाँ। पकड़, उठाओ। अच्छे, अच्छे से अच्छे दबाए तो था। बैठ। हथवा एक मिली, एक दबाव बहुत पिरियात है। वो हमारी क्या यार? अच्छा, तोर। ए, तू हटा। हाँ। ए, तू बैठा हो। तू बैठा। तीन तीन जने एकदम पकड़ पोकरा पकड़ मीजा बढ़िया से। बाबू हटा, हम ढोड़वा दबाई। अरे ससुर मारे लखे आ कहा हमका? नहीं रे। हाँ? भाई फालतू बोल मारा। आराम मिलता है। अरे बहुत आराम मिलता है। ये सेवा महाराज कभू ना भरा। अरे महाराज, जाला एक काम कर, हाँ। तो धनव जा आराम कैले, तहू जा आराम कैले। ठीक है? जा। हाँ। चला, चला। जा, जा। हाँ। कैसे चली? चला। जा आराम कैले। चला, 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 आराम कैले। ठीक है। ई हमरे कैसे उनकर हाथ कैसे आ गया? उनकर तो अरे का करता रे? अरे, अरे हथवा तोड़ दे। जाए दे। हमरे महाराज कैती आए को करत रहा। अब बताई थे महाराज, ओका करे हमू राज के टिक्का जाल का हम तोड़ डारब। हमरे कैती तोहर हाथ उनकर वाला ना आवे पावे। अरे हम आवत ही, तो का खाना पीना। महाराज के हथवा तोड़ दे। अरे बाप रे। सारे आपन झगड़ा हमरे ऊपर निकाला रहा का? अरे राम हो। अरे महाराज, ई का होई गया? अरे हथवा हमार तोड़ देहेस का हो? ई हमार वाला हथवा तोड़ डाइस। हाँ। अब एकर वाला हथवा हम तोड़ डालब, हमरे अरे तहु का करता है? अरे, अरे, अरे छोड़ दे हथवा। अरे, अरे हथवा छोड़ दे। अरे राम, अरे सारा। बस ठीक है। हथवा ही तो। बिहार बाहर ना आए। अरे राम, बहुत दर्द होता है। ए, हथवा तोड़ दे। कहाँ गए रे प्रधान? अरे पंडित सेवा करत करत हथवा ही तोड़ देहेन। अरे हथवा तोड़ देहेन धन। अरे राम, हे भगवान। महाराज, फल लाई बाटी ला। महाराज, फल खाई ला। अरे फल का खाई, तू हमार हथवा तोड़ दे, काम ही न करता है। तो हथवा, हाँ? वो देख, अरे दादा हो। इतनी मजाल उनके कहते गोड़ हमरे महाराज खातिर। अरे। ये बतावा तही हम एका जान ले मारा बात कुल्हरा पत्थर, इसे गोड़े। अरे ससुर, गोड़वा रे, रे, त धन कौने जनम के बदला लेत है रे। अरे सेवा करत करत महाराज के मार डावा ससुर के नातू हरे। अब बतावा। आय। अब आई। महाराज, तू खाना खा, चिंता जिन करा। उनकर ही तो हमरे कहीं ना आवे पाए। का जाला, पानी लेके आओ महाराज। अरे महाराज के तो गोड़ हाथ तोड़ डाया। अरे राम हो, अरे भगवान नारायण, गोड़वा हमार हथवा तोड़ डाया ने धन। हे, ला खाना खियाओ कौनो महाराज का। जनम के बदला लेत हाँ रे धन। पकड़, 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 पकड़। अरे राम। हमरे कहते कैसे आई के बा? अरे राम हो। ए नारायण। आई के भाई? अरे नारायण, अरे शिव, अरे राम हो, अरे ये बच्चा रहा, ये तोड़ डाए का रे? अरे राम हो। इतनी बड़ी मजाल। अरे माँ, तू हमरे कहीं गोड़ तोड़ डाए, अरे महाराज। अरे महाराज। गोड़ तोड़ डाए। अरे। तू तोड़ डाए। अरे झगड़ा करत करत तो हमार हाथ गोड़ तोड़ डाए रे। खाना खिया था। अरे का खाना खिया? हाथ गोड़ तुम्हारा तोड़ दे गया। खाना दे, खाना दे। तो धन दुई मिली चक्कर में हमार हाथ गोड़ सब तोड़ डाए। ये तोड़ डाए, हाँ? हम तो का सही कर। अरे राम। खाना खिया महाराज, एकदम जान ले। हाँ। दिया महाराज खाना। बतावा। तोड़ डाए रे, देखा। हम तो भगवान। बोला चाचा। बहुत डाए ना हाथ गोड़। खा महाराज खा। का धाई तो बता दे। ये देखा, हमरे कहते के मुँह कैसे खिया जा तू? हमरे कहते के मुँह कैसे खिया, कैसे खियावा? हमरे कहते खिया, हमरे कहते खिया। अरे तो भाई। का जाला तू हमरे कहते कैसे? तोड़ दे। हाँ। बता दे। नहीं, महाराज के दे दे। महाराज के दे दे। महाराज के जाए दे, महाराज के जाए दे। महाराज कौनो चूतिया के चक्कर पड़ गया। हाथ गोड़ तोड़ डाले। अरे महाराज के तोड़ डाला, हाथ गोड़ तोड़ डाला। आज चलवन के लिए आए होइत कल साथ देते। अरे महाराज चूतिया के चक्कर में।